गए दिवाली, साफ सफाई घर मा शुरुआत होइ गए। पंखा साफ करे के है, पूरे घर मा जाला माला लाग है। अब समझ जा कि बरसात भर कौनो मेर गुजारा करत हैं लोग, फिर दिवाली पर यही बहाने सफाई होत है। ठंडी भर कौनो मेर करत जात हैं गुजारा, फिर जाए के होली सफाई होत है। मेन दुई सफाई यह है, जवन हर केहू करत है, वास्तव मनई तनी मनी करते रहत है। अब हमरे घरे साझे चीज सियार खात है, पूरे घर मा जाला माला लटका है, लेकिन छोटकी सोचत बड़की करे, बड़की सोचत मझिलकी करे, मझिलकी सोचत बड़का करे, का करे, हम करबे या छोटका करे, यही मा रह जात है ई साफ सफाई। हम तो समझिउ ना पाई कि मान ला हमार शरीर भारी है, तू सब छरहरे बदन के पतली पतली है, चढ़ के कोने कोने साफ कर डारा। नाही तो हम चढ़ी चाहे सीढ़ी टूट जाए। सीढ़ी पाई गन, लेकिन झाड़ू ना पावत ही बड़कवा। बड़कवा कुचरा रहा हमरे, जेसे हम सफाई आराम से कर लेत रहे। जाई बोलाई पूछी, ताला कुंजी मार दे, जाई पहले वो घर साफ कर आई, ते हमके बाद में नंबर लागे। ए ललका, दखिनहा कहाँ है दोनों जनी? कुचरवा कहाँ धरियो? का होइगा बड़की जिज्जी, का बात है? काहे बोलावत ही? ऐ सीढ़िया लिहे कहाँ जात है? हाँ जिज्जी, काहे सनपात के बोलायो? हम तो घबराए के भागेन घर में से। सनपात के ना बोलाएन, ई पूछत ही बड़का कुचरवा कहाँ गा? लाओ सफैया हमइन कइ डारी बहिनी। तू सब तो डाँड़े जाबिउ ना, तुका सबका हमार पर संताप है। तुहे ई नाय टेंशन है कि बड़की जिज्जी सीढ़ी पर चढ़िए, अउ कोने कोने निहुर न पाई, न उठ पाई, न बैठ पाई, भारी शरीर के मनई। अब तू सब पतली पतली यहाँ कुछ भी कइ डारा, लेकिन तोहरे सबका है कि बड़की जिज्जी करे, हम काहे करी? होली दिवाली का सफाई हमरे जिम्मे छोड़े यहाँ। अरे कभौ तो ई पर संतपवा छोड़ा ना, ई घरा मकनवा कुल जाला माला दीमक खाए जइहें, समझत यहाँ? एहमा रहा तो तरह तरह का बीमारी फैले, कीड़ा मकोड़ा होइहें तो। बतावा का करत जात यहाँ? साथ देबू कि अकेले करी चली? पहले हमें कुचरवा बताए द, शुरुआत करी हम। अरे नाय हमार जिज्जी, पर संताप के कौनो बात ही नाय ना। हम सब एकरे मारा नाय है। जानत यह कि बड़ा परिवार है, बनौते खात दोपहर होइ जात है, थक जाए पहुड़ जाई थी। चलो सीढ़ी उड़ी पकड़ लेबे, या हम चढ़ जाबे तू पकड़ लिहू, करवाए लेबे। अब हम सोचत है ना जिज्जी, आज के न राखा काल ही राखा, काल खिचड़ी सिचड़ी बनाई देब दोपहरे, और सबेरन से सफाई कीन जाए, सफाई के बाद खिचड़ी उचड़ी बना के खवा दीन जाए। हम तो कही थी मोर जिज्जी, काहे का सफैया हम सब करबे करी, हमरे सबका सफाई ना करे के चाही। ले इनके सुना, एक नया ज्ञान लइके आए हैं। काहे के ना करे के चाही ललका हमरे सबका? अरे भारत सरकार का आदेश आया है कि अब के दिवाली के सफाई ऊ करे जेकरे नामे घर दुआर होए। तो ना हमरे सबके नामे घर दुआर है, ना हम सब करबे। एकवा ना बड़के भैया के नामे है, एकवा बूढ़ा के नामे है। तो माई पूत करें सफाई, जो हमार सबके घर दुआर ना है तो हम सब काहे करी? अरे वाह, ई तो बड़ी नीक जानकारी लइके आए। भाड़ में जाए साफ सफाई, अब की बूढ़े करिए या उनके पूत, हमरे सब ना करब। और तुहू सब बहिनी लोग सुन ल्या कि जेकरे नामे घर दुआर वह करे, भौजी के घर दुआर, नंदी के लबलब, हमरे सबके नामे कुछ ना है, हम सब काहे करी सफाई? हाँ बहिनी, ना करत जायो, कह दियो जेकरे नामे होए वह करे।